अंगड़ाई लेवे अमवा के डरिया, कपि खेलै लचके डरिया। झुर झुर डोले पुरवाई हो। अरे दैया, अरे दैया, अरे दैया। ओ माई भगवती का तो देहिया तोड़ दीस। आ तू? तू हियाँ के हम मारत रही है। आ तू भगवती का तो देखान ना कि हम यहीं पौड़ी है। का बात है? तबीयत खराब है का? तू हमसे बोला ना। तुमसे ना बोली? अरे तू हरदम 24 घंटा मुँह लटकाए बैठी रहत हू। अरे कौनो दिक्कत होए त बताओ, और हरदम मुँह लटकाए तू बैठी रहत हू। इन्हीं लिए डब्बा सब्बा लेके लियो, कुछ गाओ बजाओ, तो हरदम मुँह लटकाए बैठी रहत हू। हमरे जले पर नमक न छिड़का करा, बता दीत ही। तोहरे जले पर नमक? हम कौन तोहरे जले पर नमक छिड़कत हन? अरे कुछ बोलबू मुँहा से, काहे मुँहा लटकाए हो तू? जैसे फ्यूज बल्ब। तुम्हें का करे का है? काहे, हमें कुछ कराइन के नाई ना? अरे तो मुँह लटकाए बैठी हन तो हम बैठी हन ना, तू तो ना बैठा, जेकर टेंशन रहे वो मुँह लटकाए बैठा रहे। अरे कवन टेंशन तुम्हें होई गए बाटे? अरे कुछ बतबू, हमहू तो जानी। अरे सबसे बड़ी तो ई टेंशन होई गए बा कि जब हम मरब तो का जनी ऊपर हम सब कुछ खाए के पाउब कि ना पाउब। ई कवन टेंशन है? अरे हियाँ कहियो चौरहवा बचत ना मिल्कीपुर के, जहाँ हम जात ना होई चाउमीनिया खाए रोजे, जौने दुकानिया पे। अब बतावा, जब हम मरी जाबे तो हम चाउमीनिया हुआँ खाब कैसे? यह देखो, इनका सबसे बड़ी टेंशन चाउमीनी के है और हमार कौनो परवाह नहीं ना। अरे हुआँ दुकान दौरी लागत होए, बाजार सजार हुआँ लागत होए। अरे तो जाना तो तुम्हें पता बा ना कि हम आम घास खाइत ना, हम ब्रांडेड दुकान देख के खाइत है, जहाँ अच्छी बनावत है। तू तो गजब के टेंशन लेके बैठी हो। हम कही कौन टेंशन है, इनका सबसे बड़ी टेंशन चाउमीन इनके है। तो तू का चाहती हो, जब तू ऊपरा जाए लगबू तो मिल्कीपुर वाले दुकानिया वाले ठेलवा सहित पहुँचवा दे ऊपरा का? अरे जब पहुँचवा देता तब तो हमें टेंशन में दूर हो जाता है। हाँ, तोहरे जाती एक मनई और ऊपर चला जाए। अरे वही ना होए, अपन का कहा थी, चला जइहें और अपन हाथ बढ़िया केहू के दे के चला अइहें, बनावे के तरीका वरीका अपन बता दें केहू का, वो अपन बनाए, वो अपन चला अइहें छोड़ के, का करे के बा? आ जौन उ हुआँ बनावत होइहें, उनके दुकानिया न टूटिए। टेंशन लेके चाउमीन ही बैठी हैं। ई तन डब्बा सब्बा ले जा, धोए धाए रखे रहने। जाओ, टेंशन ना करो। अबहीं तू मरबू ना भाई, 200 साल जीबू। अरे जब मरब तब। अरे जाओ देवी, जाओ तू। 200 साल का ना जीबे, 1 मिनट का ठिकाना ना है ना, 200 साल जीबे हम। अबहीं तो इतनी गर्मी होती है कि आज सुबह बताई ना, आइसक्रीम खान के 5 रुपया खाए, तो जाके किंची राहत मिली है। और हमें तो ये टेंशन होती है कि ऊपरा जाबे तो हुआँ आइसक्रीम मिले कि ना मिले, पता नहीं खा दिए कि ना दिए। पर ये यमराज तो खुदे धरती पर आवा रहे आइसक्रीम खा के, वो तो खुद चाहा है, तो कहाँ से दिए हैं हम कल आइसक्रीम खाए का? अब का करी, हम जाबे न करबे हुआँ। जाओ, अइहे तू कहबे हम ना जाबे। कहाँ बच्ची, नौता उता है कहूँ का? नाही। हाँ। यमराज खिया, यमराज अइहे तो हम जाब ना, आइसक्रीम हुआँ मिलबे ना करे। अरे थोबड़ा बनाए काहे बैठी है, रोज तो हंसत बोलत रही हो, ई कैसे झुरान छुहारे अस मुँह बना है? काव करे, इतनी गर्मी होत है। आज 5 रुपया का आइसक्रीम खान है और पूरा खूब राहत मिली हमका। और हुआँ ऊपर जाब तो आइसक्रीम ना मिले। एक तय सोची तहन, अगर यमराज अइहे ना तो कह देब हम जाब ना। हमरे घर में आज का जनी का होई गया बाटे। सबही यमराजे के बात करत बाटे। अरे मिले हुआँ आइसक्रीम मिले, हुआँ बेचत होइहैं। वही कैसे बेचिहैं? यमराज तो खुद आवा रहे धरती पे खाए तई ललचाहा बाटे, वैसे हम जाबे न करबे अइहैं तो। यन्हे सब मिलन के कैसे पता यमराज धरती पे आवा रहे आइसक्रीम खाए? अरे वो पिक्चर हम जौन देखे हम। तब का? वही नकली यमराज हुआँ। चलो टेंशन ना लियो, चलो बाजार चले का है। ये हमरे घर में आखिर होई का होगा आज का? फिल्म उलम सबही देख ले हो का? तो तनी जोर गरम लागत है। अरे चलो बाजार आए हो, आइसक्रीम खवाई देबे, चलो। आइसक्रीम खवाई देबे? हाँ, हाँ, चलो। तो चलो। एक तो गर्मी बहुत तेज पड़त है, तो सब कहानी कहीं यमराज के बात लाए के आज सब मूड खराब कर दिए हो। चलो। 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 अरे पहले चलो झोला झंखाड़ी तो ले ली। हाँ, हाँ, चलो, चलो। गर्मी मारे मारे रहाई सुनाई बा हमरे। अरे अबहीं ले मार फूंके गारत रहा, अब हियाँ आए बहुत सुंदर हवा चली, पछिया बहत है। अरे पछिया में बहुत सुंदर नींद आवत है। आ घरे तो न कूलर न पंखा, आ न एक ठी बेना, आ न एसी। का नींद आवे, रात भर छटपटान रही है। हाँ, राहत मिली, यही किंचा हमार मन का पहुड़ी जाई। आ हियाँ सबसे बढ़िया बा, न केहू अवैया, न केहू जवैया, और चाहे जब सकून के नींद सोए जाबे, केहू पूछे वाला नाय बा। कतनी देर लगावत यह खुशियवा झोरवा लावे मा। अंगड़ाई लेवे अमवा के डरिया, कपि खेलइ लचके डरिया। झूर झूर डोले पुरवाई हो मोरी। अरे दैया, अरे दैया, अरे दैया। कौन है भगवती का तो देहिया तोड़ दी। आ तू? तू ही यहाँ मारती रही है। आ तुम्हें भगवती काटो देखान ना कि हम यहीं पौड़ी है। हमें कौन पता कि तू यहाँ धन्य परी हो। तुम्हें घरे जगार तो न रही हुई पहुड़े का। आँखी न देखायो, हमार खेत आटे और जहाँ मन के तहाँ पहुड़ब। हाँ, ऐसे खेत सवानी जहाँ पाओ तहाँ परी रहो तू। तो काहे ना पंखवा ला देत्या? गर्मी इतना तेज है, तुम्हें लाग ना चाही। हाँ, पाक तो जाती हो तू एकदम से। हाँ, पाक तो जाती नहीं। मूड खराब कई दिन, नीक सूख जात हन चौराहा पे। अब बच बच गया है तो हाथ ही गोड़ टूट गया होता है। तो तू काहे ये खेतवा कहीं जाए बा चौराहा पे? अरे हम गन खेतवा कहीं, मैं डढ़िया निकाल दी, जल्दी पहुँचबे हम। मैं डढ़िया नहीं तो देखाई नहीं पर आँखी में दोनों बटन लागी है। हमें कौन पता कि यहाँ अजगर का नानी अजगरिन पहुड़ी है। आ ढेर जन बोले, बता दी थई। ए, हमसे भोजपुरी ना बोला। हाँ, हाँ, जा। तुसे केहू बोले बिना नहीं मरा। हाँ, हाँ, तो तुहू से केहू बोले बिना नहीं मरा बाटे हूँ। हमका भोजपुरी बोले खोए ना, तो चली जा बिहार, हुआँ बोलब। तोरे ऐसा गंवार के साथे ना बोलब। हाँ, वो तो बहुत पढ़े, हम जानी थे तू कतना पढ़े है। अरे, आरटीआई करे ही, आरटीआई। अरे, पहिले तू कहे सीख लियो, आरटीआई नहीं होत है, आईटीआई होत है। आईटीआई पढ़े हैं। अरे, उहै, उहै, जौन कहा था आरटीआई वही। पहिले कहा सीख लियो, आरटीआई होत है, आईटीआई कहा थी ओका। तो बदला हम लइके रहा। का खोदा था हमें? कहाँ खोदा था? सरेआम बैठ के लुकड़ी करा थे तू? तू हुने छुई गए हुए, तुम्हें खोदे बिना नहीं दुबराना हम। ये तो खोदा। भितुहुरी में रोज लतियाओ, यहाँ खेते सवाने लतियाओ। हाँ, जे लतियावा वाला करम करे, उ लतियावा जाए। हाँ, लतियावा वाला हम करम करता हन। आइन धन्य सजगरी नियत पहुड़ी रही है, इनका कहूँ जगह नहीं ना, गिर पड़े तो कहा गोड़ हाथ टूटे से बची आओ। हाँ जा, देखावा ना हमका आँखी। ना तो तू ना आँखी देखाओ, तुसे केहू बोले बिना नहीं मरा बाटे। इसी गटैया कस दिए ना। अरे! मैं चला जाबा तू। अरे, हम कस दिए वैसे मर जाबू तू। है लावा गौछा नहीं तो। यही में आज हम फांसी लगाई के मरब। अरे कहीं छोड़। गुदगुदिया का लगाई गीत है? अरे हिम्मत हो तो ऐसे लड़के देखावा। गुदगुदी लगावे वाला बना है, भाग लिहिन डरपोकन। एक लोग हैं हमारे घर में चुड़ैल, हमार भौजाई। घर में पता ना रहत है उनके का, हमेशा गर्मी, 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 गर्मी करा करही। से हमें तो ना लगते गर्मी। चौका, बर्तन, सब कुछ हमइन करी थन। और इनका घर में पता ना रहत है कहाँ चली जात हन। पूरा दिन पता नहीं कहाँ रहत हन। और जब खाना खाए के बारी आए, तो चली आवत हन। का बा? केका चुड़ैल बनावत रहू? तू का? तू के हो चुड़ैल बनवैया हमका? काव करी फिर? पूरा दिन कहाँ रहत हो तू? अरे हम चाहे जहाँ रही, तू के हो पुछवैया हमका? काहे, घर में तो तू रहत, हमहू रही थन। हाँ, तो तोहार कौनो अधिकार ना हमका पूछे, ठीक बा? अच्छा। हमार जहाँ मन के तहाँ रहबे। और घर के कमाओ के करे? आ तू करबू? तोहार भाई करे, तोहार मम्मी करे, तोहार पापा करे। और तू काहे के तय बाटी? हम सिर्फ खाए के ना, हम खाए के ना। और जेके गर्ज हो कई के दिए, और ना गर्ज हो ना कई के दिए। हमहू ना दिए बाबू, बने खाना अब घरे में। जायतान बटोर के रख देबा, जब मन के तब पिसवाए दे, जे बनाए रोटी वोटी, हम ना बनाए। हमका रोटी खाए के मिले के चाही बस, और हम ना जानी। हमहू के मिले के चाही, हम बनौबे ना। हमहू के मिले के चाही, हम बनौबे ना। हमारे भरोसा ना बैठू, हम ना बनाए खवाउबे। तो काहे के ताईं आई बाटी तू? तोहार आरती उतारे। हमहू तोहार आरती उतारे के ताईं। एक बात कही, हमसे जबान न लड़ावा करा, और छोट या तो छोटे के नाईं रहा करा। तो छोट या तो का हुआ? तू का घर के काम करे के है ना? अरे केस झगड़ा होती है? हम घरे, हुआँ घर से सुनी तहाँ तो आदमी जनी के। के झगड़ा होती है? इनका समझा लिया, हमका काहे चुड़ैल बनाइन है? ये घर के काम ना कर सकती, सब हम करी। पूरा दिन ये गायब रहती घरे से। हाँ, तो सही है, तो कहती हैं। अरे, तो मारे जोर के गर्मी रहा, तो घर में हम का करी? कोदा उदारी? तो हमरी ना लगते गर्मी का, तो लागत है। अरे, कोदो, तुम्हारे बस का है कोदो उदारे का? या गिलास लेके पानी ना पियेंगे अपने हाथ है? काहे पी? इतना तेज गर्मी होत है कि तू पंखा ना ला सकते, कूलर ना ला सकते? तुहरन गर्मी लागत है, हमहू सबही मनई ना होई, तू ही मनई हो, हम सबही पत्थरे क होई। अब पत्थरे क हुआ और चाहे पूरा चट्टनवे हुआ, वैसे हमसे मतलब ना है ना। हमरे गर्मी लागत है तो हम कहबे। तो गर्मी लागत है? हाँ, लागत है। तो हमरे ना लगता का? हम इंसान न होई का? तू तो ऐसे भूतनी है, तोहरे का लागे? अच्छा, तोहरे गर्मी लागत है? हाँ, लागत है। तो का मनई जनम नहीं हो तू? बत्तख बन गए हो तू, हरदम पानी में तैरती हो। या तो चुड़ैल बन जाती हूँ, पेड़ा पे बैठी रहती हूँ हमेशा। हाँ, नहीं, मेघी सेघी बन गए हो तू। तू ढेर बोलत हा। का ढेर बोलता हूँ? तो का हम जानन कि हमका मने पठवत आए? या तो हम कह देवे कि हमका मेघिए बनाई दिया, बतखिए बनाई दिया। ये बात। और जब भगवान बनावत के बताए होते ना कि तू का बना चाहत या पूछे होते तो बताए होई। और जब नहीं गलतियाँ कर दी, पूछबे ना भे तो हम का बताई? तोरे सहुरवा तो है नाही बनाई नी मेघी। तू से तो कुकुरो न पूछे। अच्छा चला, तुहे तो कुकुर पूछे, हमका कुकुर पूछे जरूरत ना है ना। जाने को नहीं। और ज्यादा बढ़ चढ़ के बोलत ही हैं, और ज्यादा बोलिए ना तो जीभ खींच लेवा का, जान रही हैं। हे। तू ही नहीं हो जीभ खींचे वाली। कैसे तो अकेले हम। हट जा हमारे सामने। अरे। छोड़ो। अरे। छोड़ो। छोड़ो। लहर दे करते हाथ। का कमजोर ना समझो, ई ना सोचे कि हम टहल ना करे तो हमरे जांगर ना है ना। जो वही मनई तो रहे, भर थरिया खाती हैं, कुछ करे धरे तो कहो ना। हाँ, ना करब धरब, जेके गर्ज हो तेकी खवावे। हाँ, बड़ी गर्मी। रह दियो, गोहूँ धरे का, ई परा रह दियो, अपन सबके गर्ज परा ना रहता, हम चली आती नैहरे पने, परा रह दियो। हाँ, इनके गर्मी लागत है, हमें सब मनई ना, हमें सब पता बना है। रहा, हमरे हुआँ नैहरा में तो कूलर है, एसी बा। तो जाओ, वहीं बैठो। हाँ, जात है, आने ना आयो हमें। हाँ, हाँ, जाओ, तुम्हें क्यों मुहानो नहीं ना, तो ना तुम्हें आने जाई हूँ। हम सही बात है, हमका आने ना आयो। अरे, पहले तू जाओ। अरे बच्ची, अबे संझा चला जाए चाउमीन खाए, हाँ, चौराहा पे। चाउमीन खाए चला जी। वो बढ़िया ना, बड़ी बढ़िया चाउमीन और मोमोज बनावत है और रोलवो। मजा आई रे। इनका जाए दियो और आप इसमें खाओ जी बढ़िया। जाओ, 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 जाओ तुम। हाँ, जाओ। पठाई ना इनका, हमका लावे के। हाँ, हम जाओ। बड़ी इनके गर्मी लागत है, हल न करे कहा एको चवन्नी के, बड़ी हुआँ गर्मी लागत है। तू ना बनाई आज के बाद बहन खाना। हमहू ना बनोबे, बनई है, आई है तो। चल चौराहा पे चाउमीन साउमीन खाए के आवा जाए, अपने मरे भूखन। चलो। हमरो सबके ना गर्जी लागी। आओ। चलो। अब भाड़ में जाए, के जाए नैहरे। अब हम नैहरे ना जाए सके, काहे से चाउमीन और बर्गर खाए जाएंगे। अब चल चौराहा पे। हम जाब ना, चाहे जो भी जाए। ये अभी तक गई नहीं। हे, हे, हेलो, ए, गई ना नैहरवा? अरे का जाई, मारे जोर के माँ मुड़वा पिराता है बहुत जोर। हम नहीं खूब दो चार रोज में तब भाई जाब, कहीं न जा। फाट जाता है जैसे मुड़वा। ये तो कहती हैं जाबे नहीं करब। हमें का करेंगे, आप खुद जाके चाउमीन खाई जावा दे। चलो। मरे। चलो, चल चाउमीन या खाए आई, हाँ। रोल वोलवा। हाँ। आवा जाती। हे, सुनो, हमारे तो एक पत्ता चाउमीन, एक पत्ता मोमोज और एक पत्ता रोल। जुगाड़ बनाए लेकिन, नहीं तो न एक्को चाउमीन खाए पाई, न मोमोज, नैहर नैहर रह जात है।